जय सिया राम, जय अवधी। हमरे यूट्यूब चैनल के लाइव में जितना जने जुड़ सका, सब फटाफट भैया जुड़ जा। रात काफी हो चुकी बा, लेकिन ठीक है, रात के शाम के सब खाली होत हैं भैया, तो सब जने फटाफट वीडियो शेयर करत जा। भैया, हम सब अवधी भाषा में बराबर अपने गांव देश के जौन समस्या होत है, ओकरे विषय पर वीडियो, जैसे कि मतलब कॉमेडी भी रहत है ओमें थोड़ा मोड़ा, ओकरे साथे एक संदेश रहत है, समाज के लिए अच्छा संदेश रहत है। तो भैया, ऐसा वीडियो हम सब बनाइत है और हमरे सब मुख्य कलाकार हैं राजेश दुबे जी और अवधेश दुबे, जौन कि भैया दीवा में रहत हैं। बहुत ही सब लोग इंटरेस्ट रहत है, बहुत ही मेहनत सब करत भैया, बहुत मेहनत से वीडियो बनत है। तो भैया, आज एक घटना हमरे साथे हुई बा हमरे कंपनी में, जौन कि हम आपको बतावे चाहत ही। हमरे साथे काम करे वाले सुरक्षा रक्षक भैया किशन सिंह नाम के एक सुरक्षा रक्षक रहेन, जौन हमरे अंडर में काम करत रहेन, और उनकर बहुत ही दुखद, हृदय विदारक, मतलब हृदय गति रुक जाए के वजह से अचानक उनकर निधन होइ गया। बेचारू गांव की छुट्टी काट के गांव से लौटा रहेन, तो गांव से आ रहे भैया, उनकर ट्रेन में ही उनकर हृदय गति अचानक धड़कन रुक गए और उनके सीना में दर्द भर गिर गए और वहाँ पास के हॉस्पिटल में स्टेशन के लिया, लई जावा गया, लेकिन डॉक्टर मना कर दिए कि भैया अब इनकर कहानी खत्म हो चुकी है। तो भैया सबकर कहानी कतौ कमाओ जो लाइफ खत्म हो जाए, तो ये नाते भैया अपने कहानी के सजोवत रहे, सुंदर बनावत रहे, बढ़िया बनावत रहे। जाए के बाद जहिया जे तोहारे बारे में नाम ले तो सब कहे कि भैया हाँ, वो रहन फलाने मनई, कम से कम ही नहीं मनई। तो भैया सब फटाफट जुड़ जात जाए, आवा सब लोग बात किया जाए, अपने अवधी भाषा में गपशप किया जाए। और भैया गर्मी बहुत प्रचंड बा गांव देश में, और बम्बई में तो भैया पूछा जिन, गांव से पहिले गर्मी बम्बई में आई जात है। यहाँ के गर्मी भैया इतन प्रचंड पड़त ना कि गांव तो मनई बाग बीरव होत है, खेत खलिहाने में जाए के रच के हवा ले लेत है। और यहाँ तो भैया कौनो हवा ना तू ले सकता, यहाँ रूम के अंदर वह पंखा चलत, देख लो भैया, वह पंखा चलत, वही पंखा के नीचे बैठ के सब जौन है हवा ले जात है। और पंखा के जो जितना हवा लागत उतना ल, बहरे के हवा पानी जान ल भूल ही जाए। तो भैया ड्यूटी पानी मनई करे कि बहरे जाए घूमे टहरे, इतना केहू के पास समय ना है। यही नाते जेकरे पंखा कूलर बा, आदमी भाई अपने हिसाब से आपन मैनेज करत है, वही में चाहत जेकरे पास ज्यादा पैसा कौड़ी बा, वो आदमी आपन केहू एसी लगवाई लेहे बा, केहू कूलर लगवाई लेहे बा, केहू डबल पंखा लगवाई लेहे भैया। तो भैया हमार कहे के मतलब ई बा कि पैसा सब कमाए, सब लइ लाद के, लेकिन केहू न लइ जाए, कुल यहीं रह जाए। यही नाते भैया पैसा कमाए के साथे साथे थोड़ा धर्मो कर्म कमाब बहुत जरूरी बा। काहे से कि घोर कलयुग चलत बा भैया, एमे जाना केहू केहू के नाई ने। तो आपन परिवार, अपने परिवार के सब ख्याल रखा, अपने परिवार में सब खुश रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा। आज किशन सिंह के जौन हार्ट अटैक से मौत भई है, कि बहुत ही दुखद बा। और वो बेचारू छोट छोट दो ठो लड़कियां हैं, जौन कि अबे एक लड़किया उनका आठवीं नौवीं में पढ़त है, एक लड़किया चौथी पाँचवीं में पढ़त है। अबे स्टैंड ना हो पाए हैं। ब्रिना लूना, हेलो, हेलो, हाय, नमस्कार। और भैया अंग्रेजी वाले बहुत आ जाते हैं ना। और एडवोकेट सूरज तिवारी सेड हाय। भैया तिवारी जी नमस्कार, जय श्री राम, राधे राधे भैया। अच्छा अच्छा, और भैया तिवारी जी का हाल चाल बा? खाना पीना हो गया? और सब ठीक बा घरे, सब कुशल मंगल? तो बहुत बढ़िया भैया, आप हमरे लाइव में जुड़न, बहुत बहुत स्वागत बा आपके। हम यूट्यूब पे ऐसे भैया जब हमें टाइम मिलत मनमानी अपने ऐसे रेलम रेल चलावत रही थे और हम ऐसे बड़बड़ात रही थे भैया। अगर आपके पास समय होए तो बातचीत किया जाए। बाकी भैया यूट्यूब के कुछ क्राइटेरिया होत है, जौने की वजह से हम अपन डेली चलावत रही थे लाइव, और जब टाइम मिल जाए मतलब तब चलाई थे, कोनो फिक्स इतना ही बाटे। अगर फिक्स टाइम पे आवा जाए थोड़ा ज्यादा लोग जुड़त हैं, सुने हैं ऐसा हम, लेकिन अब डेली अपने के ना इतना समय बाटे, और न उ बा, लेकिन तब भी जब भी टाइम मिलत है, आपन 2-4, 10 मिनट, 15 मिनट, आधा घंटा तक चलाइ लेइत है। कभी कभी हमरे साथी कलाकार लोग भी रहत हैं, कभो ना रहत हैं, तो अकेले ही आपन बड़बड़ाइ लेइत है। लेकिन हाँ, ये है कि 2-4-10 जने जुड़ जात हैं ना, घंटा 2 घंटा वॉच टाइम बढ़ जात है। मेन है भैया important watch time, watch time की वजह से चालू किया जात है। Earning money is important, but if it is not by honesty and rightness. असल में दिक्कत का भैया, एमन में कम्युनिटी मोड ऑटोमेटिक ट्रांसलेशन चालू है ना, तबे ई ट्रांसलेशन के लिए इंग्लिश में आवत है। तो भैया बहुत सही आप कहें कि पैसा कमाना जरूरी है, लेकिन not accompanied by honesty and rightness, it become just a number and does not mean happiness. बिल्कुल भैया, बिल्कुल। ईमानदारी और ऑनेस्टी, हाँ, ईमानदारी और मेहनत से डज not bring happiness. बिल्कुल भैया, खुशी बहुत जरूरी है। पैसा सब बहुत कमाई ले, लेकिन व्यवहार और धर्म करम, ईमान, ये सब अगर आदमी की जमीर बना रहे तो जाने के बाद भी भैया, ऊपर जाने के बाद भी चार लोग आपका नाम लेइहैं और अच्छे सब आपका नाम आए कि भैया फलाने रहन, बड़ा अच्छा मनई रहन, बहुत अच्छा आदमी रहन। तो व्यवहार भी कमाना भैया बहुत जरूरी है और सभी लोग मतलब आजकल भैया का बा ना कि सब लोग पैसा कमाए में इतना ज्यादा व्यस्त होइ गए हैं कि यहाँ तक कि परिवार, गाँव, देश लगभग सभी के दूर होइ गए बा। लेकिन कुछ आदमी एकदम से भूल गए हैं, कुछ आदमी हमरे की नाई घायल होइ गया, घायल शेर की नाई याद करत रहत हैं। सब भैया गाँव में बहुत ही, गाँव के लिए एक बहुत ही सच्ची याद लइके बाटी। जब मौका मिले सारे गाँव जरूर जाब और कुछ कइ के दिखाउब। मतलब एक जुनून लइके बम्बई आए रहे, लेकिन भैया अब दम टूटत बा, अब यह होत कब गाँव पहुँच जाई। सच्ची कमाई वही है जिसमें मेहनत के साथ दूसरों का भला भी शामिल हो। बहुत बढ़िया भैया, आपके विचार बहुत नेक हैं, आपके बाणी जौन आप लिखत हैं, वर्डिंग ऐसी पता चलत बा कि आप भी एक अच्छा आदमी हैं। और भैया आजकल अच्छा आदमी की बड़ा कमी बा दुनिया में, जाना भैया, सब बड़ा मतलबी और बड़े सब मौका परस्त लोग हैं भैया। ये दुनिया बड़ी जालिम है, तो भैया एमे सब बड़ा मौका परस्त आदमी हैं, तो अच्छा आदमी बहुत कम ही मिलत हैं। तो भैया दिलदार आदमी बहुत कम आजकल मिलते हैं। और बहुत सही आपके भैया विचार बहुत अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद। भगवान आपके खूब तरक्की दें, खूब आगे जाएं आप। तिवारी जी, तिवारी भैया कहाँ घर पड़े आपके? गाँव के नाम आप बताओ भाई, सुने थे आपका हम पहचान थे, लेकिन जैसे गउँवा उवा के नाम आपको नहीं पता कौन ओर के हैं, आप जौनपुर साइड के हैं, कहाँ के हैं? और तो उसकी बिटिया, कुछ बोलना है आपको? आ जाओ, आ जाओ, कुछ बातें करना है, कुछ बात बोलना है इसमें। तो जुड़े तो कोई है नहीं, वो सब बाहरी लोग जुड़ जाते हैं ज्यादा, लेकिन अपने क्या बड़बड़ाना है आधा घंटा, अपना वॉच टाइम बढ़े, अपने क्या करना है, है कि नहीं? बाकी तिवारी भैया जुड़ गए हैं, बहुत अच्छी अच्छी बातें कर रहे हैं। भैया, ये हमारी कौशकी बिटिया है और इनका सब लोग आशीर्वाद दें। बहुत ही होनहार बिटिया हमार बा, बहुत प्यारी, बड़ी क्यूट बिटिया हमार बा भाई। और हमार बिटिया बहुत ही पढ़ाई लिखाई में ध्यान देत हिन और कौशकी कहत हइन हम टीचर बनबै, इनका टीचर बने के बहुत शौक बाटे भैया। तो ये मास्टराइन बनिहैं, टीचर बनी मतलब, और टीचर बनी जात हिन, मतलब जैसे दो चार लड़कियां जौन हल्ला मोहल्ला हैं, यहीं सबका बटोर के पढ़ावा कथिन, मरबो करत बिटिया? नहीं। मातू ना है? राधे राधे करेगा। राधे राधे। जय श्री राम। भैया, हमरे बिटिया की तरफ से सबके राधे राधे और बहुत सारा प्यार आशीर्वाद हमारी तरफ से। अपन पकड़ा। लड्डू भोग लगाओ। हाँ, जब भोग लगाओ, नहीं लड्डू को खिलाओ। ये यार, वो। जी, जानते हैं, राधे राधे। अरे हम जानत है, ठीक है, लेकिन हम आपके गउँवा के नमवा पूछत रहे, कहाँ आपके घरा पड़ी। अरे। भैया, सोवत का गरम गरम दूध जरूर पिए के चाही, सेहत के लिए, पेट के लिए बड़ा अच्छा होत है, लीवर के लिए बहुत बढ़िया फायदा करत है। तो भैया, यह गरम गरम दूध पियत है, ओकरे बाद लाइव बंद करब, बहुत थक गए, ओकरे बाद दबाई के सोउब सवेरे 8-9 बजे तक। पका गए बच्चा लगा, कच्चा रहत ना अच्छा। बदलापुर? ए भैया, तो बदलापुर गए हो? मतलब अरे भैया, बदलापुर हमार ननियाउर है भाई, बदलापुर में कहाँ हो? बदलापुर, बदला। छूट गया। काहे के रोवाए हो यार? अरे यार। भैया तिवारी जी, हम बदलापुर हमरे मामा के घर है। बदलापुर से 2 किलोमीटर पड़त है दाऊदपुर, दाऊदपुर गाँव है, वहीं पे हमरे मामा के घर है। और बदलापुर में मेन मार्केट में पहले दुकान रही है और वहीं चौराहा से थोड़ी दूर एक ठे स्कूल है, वहीं मामा हमरे सर्विस करत हैं, जॉब करत हैं। तो भैया बहुत बढ़िया लगा यार, तू तो हमरे नानियौरे के मिल गया जी, बगल ही है जी, बगल ही है। बहुत बढ़िया भैया, चला बस ननियौरे आई तो आपसे मुलाकात जरूर होए। और बहुत अच्छा लगा आपसे बात करके। बदलापुर वाले मिल गया यार, तब तो तू बड़ा मजा लगाए दिया, मतलब हमें बड़ा अच्छा लग गया, हमरे मामा कोरी क्यों मिल गया। भैया ननियाउर सबसे प्रिय होत है, ननियाउर हमार जान लगी आधा बचपन, आधे ज्यादा हमार ननियौरे हम बीता बा। बदलापुर तो हमार से एक जान ल भैया घर दुआर भर है जाने, जस्सू के ठीक चाय के दुकान रहे, वहीं हमसे जाइए खूब चाय पियत जाए, दिना भर में 8-10 चाय पी, चाय का आदत हमें वहीं से लगा गाँव। हमरे मामा के लड़कियां रहे सुजीत पाठक। से बोलो, सूरज। सूरज है, वो हमको जानती है। अरे भैया, वो जानती ना, हमहू आपके जानी थे जाने। हम आपसे ऐसे ना बतलात है, हम खूब अच्छे जानत है आपके। हम आपको पहचानत है, वो नहीं बताए रही है, वो तो जानत है तब ऐसा बतलात है। तो उसकी ये देखा, आई गई सबके। अरे यार, हम काम करके परेशान है। और भैया कैसे हैं ना आप? राधे राधे। भैया तोहरे आपके बारे में सत्या बताए रहिन है, आपको भाई सब तारीफ करत रहिन। मस्त। और बताओ तो सूरज भैया बहुत बढ़िया आदमी हैं, बहुत अच्छा आदमी हैं। राधे राधे। आपके बारे में बड़ी सब तारीफ सुने रहे हम। हाँ, वो आप बदलापुर के निकल गए तो हमरी ओरी के मतलब एकदम जान ल कि हमार पटीदार हो गया, पटीदार का बोलते हैं, पटीदार ना, पड़ोसी निकल गया हमार। हाँ भैया, यहाँ पटीदार एक मतलब कुछ औरे लगावा जात है। पड़ोसी आपके कह सकी थे, मित्र कह सकी थे, मतलब अपने क्षेत्र के गाँव देश के जे रहत भाई पड़ोसी है, बोल जाए। बहुत बहुत धन्यवाद। अपने हमारे यहाँ भाई पटीदार बोलत हैं, भाई पटीदार। ये कौशिक जाओ, फैन चालू कर दो, बहुत गर्मी गुड्डू। बर्दाश्त नहीं हो रही है बेटा। लड्डू। भैया तिवारी जी, चला अब सोवा जाए, होई के 15 मिनट के लाइव हमार चल गयो काम भरे के। अब सोवा जाए, चला। आपके राधे राधे भैया, शुभ रात्रि। बढ़िया। भगवान के पंखा लगा दे अच्छे से। लगा, अच्छा, अच्छा। हाँ लड्डू। चला भैया तिवारी जी, बहुत बहुत धन्यवाद, आप इतनी देर जुड़ा, बातचीत किया, बहुत अच्छा लगा। शुभ रात्रि भैया, जय सिया राम, राधे राधे, हर हर महादेव। मैं ना उठाए, मैं ना उठा दूँ, उठा दूँ या ना उठा दूँ?